कहती बहिनी, हटा हटा, रची हमहू दुहि ली, इनरिया उनरिया बनाई खाई ली। नाई नानी फोनवा करे त का कहबे कि हम इनरी नाई बनाई खाई? नानी कहे कि केथा बिन दे रे बहिनी तोहई? हैं? हट जा, हट जा, हट जा, तनी रची हमहू दुहि ली जा एक छीमी। हर, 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 हर। ए मा फुलबती बहिनी, ए, हट जा, हट जा, हट जा, हट जा, खाली एक ही छीमी दुहा भैया, एक गिलास। हाँ, बनाई खाई इनरिया, बहुत दिन बाद इनरी खाए के मौका मिला बा है। नहीं तो दखिनैया ललकी जो जान जाही ना, तो उन्होंने जिए पड़ गई कि बड़की जीजी हमहू खियावा इनरिया, हमहू खियावा। हट जा, हम दुहि ली चली फट से बनाई खाई ली, नहीं तो कबाहत कह देही उन्हों आई की। हटा, हटा, हट, हटा, हटा फुलबती। बड़की जीजी, गोड़ लागत है। अरे मोर माई, अब का होई? एक गिद्धनिया तो पहुँच गई दलिद्रिनिया। सूंघत रहत ही हम कुकुरंगिनिया। या देखा, सूंघत सूंघत पहुँच गई कि बड़की जीजी बोकड़ी बियान बहे। का करी, हम दलिद्रियन मारी तो हमार जियरा कचुआई गवा। बड़की जीजी, ए बड़की जीजी, केस बोलत नाई हो, डेराई गयो का? अरे नाही हो ललका बहिनी, काहे डेराई जाबे हो? और बतावा, और ठीक है भाई बड़की जीजी, देखा थे तोहार छकड़िया बियान बा है का? का या ललकी, अखिया से देखा थे तबो पूछे थे बियान बा का? हैं? बियान बा तबे न बच्चवा पियता, कैसे पियता है? अब तो लागत है हम इनरियो न खाई पाओ। ई कब से हटावत है बसंतिया के हट जाए, रच के दुहि ले एक छिमी, चली बनाई खाई ली। ले, जौने बात से डरात रहे, उहे होई गवा। एक जनी पहुँचे गए सुंघा सुंघा, अब एक जनी कतौ होई, उन्हों टपक पड़ी है वहाँ। हट, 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 छोड़, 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 हट, हट, हट। अरे बड़की, पिए कहीं दे तू, अबे एक दिन का हो बच्चा, उनके पिए है भरे भगवान दूध दे ना, दूध पिए था, दूधो पिए में पल्ले के दे हो, पिए दे का दिन, खाओ बनाओ तब तक दूसरे दिन। पिए, पिए तो जा, पिए से तो लड़की, तीन छिमी पिए से, एक छिमी हमहू गाड़ ली, अगना एने से खिया पियावत है। ए, देखा जाता भैया बहनी, अरे, बड़की जीजी का आदत देखा है, बच्चा देहे बिना कि बच्चा के पिए दे, अपने महतारी के दूधन पिए था, इनका ढेढ़ा गिरा जाता है, इनरी खाए बिना, हे, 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 कह रही हैं। ए, का बताए भैया बहनी, तोसे सबसे बड़की जीजी की ना आदत बड़ा खराब बा है। 12 हाथे जौन जिभिया लेहे हिन ना, हमेशा ललचत रहत हिन कि उ चिजिया कौनो देखत हिन। बहु ललचही बहिन, वज्र ललचही जेके कहत हिन। ललचहिए भर ना भैया, अरे चोट्टी नौ बाही, चोट्टी नौ। अरे हमार भैंस चोरावत रहने दुनिया, जना हम पकड़ ले रहे ने पचासन हजार के हमार भैंस पानी में डूब जाते। ई लड़की कहीं बोलत ना बा, कुछ कुछ वास खाली हमरे छगड़िए के देखत है, गिद्धिनियन की नहीं है। लागत हमरे छगड़िया टोना लगावत का? जब इन्हन खाना पीना में टोना लगाई सकत हिन, बतावा, हमरे छगड़िया के लगाई देही टोना त का होए? हम दूधवा कैसे पियब और इनरिया कैसे खाबे? अरे राम हो, अब का करी? अब त लागत है ललकी दलिद्रिनिया भतार काटी टोनवाए के रहे हमरे छगड़ी के। ए, हट तू हो बसंती बहिनी, कब का हटावत है? काले भउआ, आजे जबर होइ गयो हमसे, हैं? मिमी आई रहे हुए हो कब से। नहीं कि हट जाए कब से हम निहुरे करिया पिराई लगाइन के हटावत, हटावत। अच्छा बड़की जीजी, जब दुहते हो तो हमरो संती बढ़ाए के रची दुई लो, हम आओ चीख ले ई नरिया कैसन होत है। यह देखा, यह देखा भतार काटो के, इनहु के 12 हाथ एक ढीढ़ा भर हाथ है। जैसे कहा बना भैंस बियान नहीं, सब मेटे ले ले पहुँच जाए, वही हाल इनका भवा बहाए। हम कब से हटावत ही बसंतिया हट गए रची दुई ले अपनो बनाई खाई ले, तब से इनहु कहत हैं कि हमहू भी ना दुई ले। आवा तोहे खिवाई थी नरी, इनरी खइही। कब का खड़ी हुई टोना लगाए रही हिन, इनरी खइही हो, देश के मारे भतार काटो। हाँ जुड़े बसंतिया, गुस्सा लगा तो तोरे ऊपर, हट, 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 हट। अरे मोर माई रे, अरे मोर माई रे, हमार मुँह फूटा रे, अरे मोर माई रे, हमार नुकुरवा फोड़ देस रे, अरे मोर माई रे, ए ललकी बचाओ रे, ललकी बचाओ, छगड़िया हमके गिराए देस रे मुँह बला, अरे ददाई रे, हमार नुकुरवा फोड़ देस। बढ़िया बा, बढ़िया गिरी हिन मोटका भैंसियो, कब का ओकरे पीछे पड़ी ने करे हिन, ना कि बच्चा हो ओके पिए दे, इनका ढीढ़ा गिरा जात रहत है हमेशा। ए, नहीं तो बढ़िया कूद के चली गई छगड़िया होरिया, मुँह फूट गया होते तब बढ़िया बा है। अरे ललकी उठाओ रे भतार काटी, का देखा रे खड़ी होई के। अरे मोरे माई रे, बचाओ रे, मारे से हमार हथवा गोड़वा तोड़ दे छगड़िया। अरे मोरे मैया रे, ई नदी बहुत भारी पड़ गया हमके। अरे मोरे माई, बचाओ रे ललकी। ए गिद्दिनिया टोनहिया, उठाओ रे हमके। ए ललकी दलिद्रिनिया, उठाओ रे। उठाओ तो नगद के, उठाओ हो, परी रहा हुई। हमके टोनहिया दलिद्रिनिया कहा थो, ला उठाए है, वही पड़ी रहा, गिरी रहा। ई मुर्गवा दहनतिया ही कपारे कुकुहू कुकुहू करे बरे। मार रे, लगत ये चल्लान है, तबे हमार छगड़िया कूद के होरिया चली गई। हम मुहक वाला गिर गए। अरे मोर ददई, एक दाएं उठे भर पाइप से इनके मुड़िया मसक के आज बने खा ले जाबे। ई मुर्गा के जिनके हम भूज मारे आए इन्हन रे। अरे मोर मारे, एक तो छगड़िया परेशान करे रे, ऊपर से मुर्गो दहनतिया। रह जा, रह जा, आज इनका मुड़ी काट के आज बने के खाई धइनाओ। हाँ, अगर हमार नुकरा फूटा हो ना, आज इन्हें छोड़ब ना। ई मोटकी भैंसिया के उठाए दी ना, ऐसे चिल्लाते रहे। हैं, पड़वा नहीं पकड़ रही बा है। ए, उठा हो, उठ हो बड़की जीजी, उठा, उठा, उठा। बड़ी ओजन बहाऊ हो। अपनो दम लगावा, हमरे दम भरोसे बा। उठा, उठा, उठ जा तू बहिनी। अरे ललकी, हमरे दम नाई बरे, हमरे हिम्मत नाई, हमसे ना उठा। तू बहिनी, टसकतौ नाई बाहू, कै कुंटल के बाहू हो? रात दिन जब देखा तब गुगुर गुगुर मुँह चलत रहे छगड़ियन की नइया। और देखा, उठात नाई बहन से, उठा हो, उठ जा, उठ जा, उठ, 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 उठ के बैठ जा के। अरे मोर माई रे, अतना वजन है कि हमसे उठत नाई बहिन। अब का करी हम? हाँ, रह जा, रह जा, घेर्राय के उधरिया करी पहले इनके त। हाँ, हम न उठाए पाउब दादा इनके। अरे ललकी भतार काटी, काहे घेर्रावत रे? अरे मोर माई रे, पिठिया म कुल ईटा पाथर धसत रे। अरे मोर मैया रे, पिठिया छोलाई जात रे। ए ललकी भतार काटी, अरे हमके उठाओ रे, उठाओ, घेर्रावत काहे के? हे मोटको, 10 कुंटल के बाहू, उठत नाई बाहू, तो घेर्राउब ना तो का करब? धस जाए, कांटा धस जाए, ईटा पाथर कुल धस जाए, ऐसे तोहार करतब बाय मोटका। अरे बाप रे बाप, अरे माई रे माई, थकाई लग रे मोटकी भैंसिया खींचत खींचत। अरे बाप रे, ललकी भतार काटी, सही सही बताए रे, सही सही बताए, तहीं हमरे बोकड़िया के टोना लगाए है ना, तबही कूद के ओहरिया चली गई, तहीं लगाए है ना, इतना बढ़िया से पियत रही, हम सोचे ओके हटाए के एक छिमी गार लेबे, तहीं कब्बे गिद्धत रहे। हाँ, अरे मोर माई रे, अब हम का करी, हमरे छगड़ियो के मार देहेस टोना, हमके तो टोना मारते ही रही ललकी भतार काटी, हमरे छगड़ियो के मार देहेस, हम इनरिया कैसे खाबे? अरे मोर माई रे, अब त हमार देह बर गे मोटका तोहरे ई बाते पे, देह बर गे, है नहीं त जा ऐसे पड़ी रह, के उठउबे न करे। अब हम जात है, भैंसियो नहीं, चोटिनियो, ललचइयो, हमके कहत है हम टोना लगाई थे, जेके ए ना टोना लगाई दे, खड़े झुराई जाए। अरे ललकी उठाओ रे, उठा के बैठा, अरे मोर माई रे उठाओ रे। हम जात है, ई पड़ी रहा भैंस 4 कुंटल के, है नहीं तबे नहीं उठउबे करब। भाषा देखा, उल्टा सीधा बोल रही है। जा, ई परी रहा, तोर ऐसन करतब मुँह बा है। जा, दलिद्दरिनियो, भैंसियो, मोटकियो, हथियो। बढ़िया छगड़िया मारेस एक लात, का लात मारे हो, तोर मुँह फूट गयो हो, तब थपुआ जन मुँह लेहे हो। भैंसियो, मोटका नहीं ते। अरे मोरे माई रे, कौनो हमके उठाए ना, ए ललकी देखा हमके घसीट के लिया हेरिया कह देस। हमार पिठियो बहुत तेज कल्लात रे, अरे ददाई, अरे मोरे माई रे।